छुट्टी मिला, तनी से 1 घंटा आराम कइ लेई, ओकरे बाद तो फिर चुल्हिया मुड़िया घुसरही पड़ी। छोटकी भौजी। का बहिनी? का हुआ भौजी? जब देखो हरदम पलंगिया पसरिए रहत हियो। तनी जाए के हमरे लिए पकौड़ी छान देव तो। अरे बहिनी, दाल, भात, रोटी, सब्जी, बथुआ के साग कुल तो बनाए रहे, खायू। अबहिन पकौड़िया छाने बकिए बा। हमार पकौड़ी खाए के मन करत बा, यही लागे जाए के पकौड़िया छान देव। हाँ? अरे बहिनी, यही दुपहरिया में तोहर पकौड़ी खाए के मन करत बा? अरे सझवा जब खनवा बनावे जाई, पकौड़िया तोहरे लिए छान देब। नाही, सझवा के हमरे लिए पकौड़िया नाहीं छाने के बा, यही लागे चल के हमरे लिए पकौड़िया छान देव। आ, यही दुपहरिया में, दुपहरिया में पकौड़िया छाने कहत हउ? का हो बहिनी, तोहरहू के ठू ननद बा, जैसे तू हमसे कहत हउ, तोहर ननदियो तोहरे संग वैसे करत हिन का बहिनी? तू हमरे ननदिया पे काहे जात हउ? जैसे तूसे कहत हई वैसे तू करो। हमार ननदिया कैसन बा, कैसन नाय बा, ओका हम समझिम, तुहे नाय समझे के होई। जितना कहत हई उतना करो, यही लागे जाए के हमरे लिए पकौड़िया छान के लेके आओ। एक बात बताई बहिनी, केतनो तोहर बियाह शादी होई गए, लेकिन ना तोहर बचपना गए, ना तोहर जिद्दीपना गए। ऊ कहियो जइबो नाय करी हमार। यहाँ महारानी के नाय ना बैठ के चल के पकौड़िया छानो। बड़की भौजी उहाँ आराम करत हईन, और यहाँ तू बैठ के आराम करत हऊ। अरे बहिनी, हम और जीजी आराम नाय करीब। एक भोरे 4 बजे देवरान जेठान उठ के घर के कुल काम धंधा, झाड़ू बहारू, खाना पीना कुल दोनों जनी करी थे। एक बाल्टी कपड़ा रहा साफ करके फैला के आवत हई। अब आराम तनको ना करीब हम लोग। तुम्हें तो 4 बजे भोरे जगाए के कमवा ना करवाई बहिनी, तो तू का जनबू? कमवा तो हम लोग 4 बजे उठ के करी थे ना। अब दुपहरिया में अगर एको घंटा हम लोग आराम ना करी, तो हम लोग का तबीयतिया खराब होई कि ना खराब होई? अपने ससुररिया में हमहू 4 बजे उठी थे, कौनो सोई ना रही कि 10 बजे सोए के उठी थे। ज्यादा बतकहिया ना कह के जाके हमरे लिए पकौड़िया बना के लेके आओ। प्याजे के पकौड़िया ना बनाई बहिनी कि पत्ता गोभी के पकौड़ी बनाई? प्याज के पकौड़िया बनाईबू, काहे के पत्ता गोभी के पकौड़ी बनावे जाईबू? तनी पकौड़िया चटकार के बनायू, जैसे तैसे ना बनाई के दे दियू। केतनो बढ़िया बनाईब ना बहिनी, लेकिन तोहरे मन लायक कहियो होइबे ना करते। जात है यही लागे बूढ़ा से कहा कि एक भोरे 4 बजे उठ के कुल काम धंधा करी थे, जब तनी से आराम करे चाही दुपहरिया में, तो तोहार बिटिया तनको आरामे ना करे देतिन, कहतिन पकौड़ी छान के दे दो हमें। तब से आए हैं बहिनी, मारे हैं हमरे लोग के नकिया में दम कई के रख दिए हैं। का बात है अम्मा, बैठे बैठे मुस्कियात हउ? मुस्कियाइब ना तो और का करीब? एक जगह से नेवता मिला बा, वहाँ खाए खातिर जाइब। अच्छा अम्मा, ई बताओ, सवेरवा दाल, भात, रोटी, सब्जी, बथुआ के साग, इतना कुल खनवा बनाए रहे, का इतना खनवा कम रहा, केहू पेटवा नाय भरा रहा? अरे ई तुमसे के कही दुलहिन कि केहू पेटवा नाय भरा? इतना कुल्ले खनवा बना रहा, का कम रहा है? तनी तू ही बताओ अम्मा, भोर 4 बजे देवरानी जेठानी उठी थे, घर से लेके बहरे तक कुल काम हम लोग कै नाई थे, और दुपहरिया में का 1 घंटा हम लोग आराम नाय कर सकी? काहे ना आराम कर सकती दुलहिन? रोजे तो करत ही, तो आज काहे ना कर सकती? अरे दुपहरिया में तो सबे केहू आराम करत हिन। बताओ अम्मा, खाए पी के बर्तन उर्तन मजाए गए, जब सोचे तनी 1 घंटा दुपहरिया में आराम कर लेई, तो तोहर बिटिया कहथिन यही लागे पकौड़ी छान के हमें दे दो। अच्छा अच्छा, हमार बिटिया पकौड़िया छाने कहिसे, तो यही में का भा दुलहिन, जाके पकौड़िया छान दो। का अम्मा, बिटिया के नमवा सुनते तू कहत है दुपहरिया में पकौड़ी छाने के? बिटिया के इतना देख के मयात ही, काहे बिटिया तोहर आपन है ना, अब पतोहिया काहे मयाबू? पतोहिया तो आन घर से आए बा। अरे जाए दो दुलहिन, तोहार ननद है, अगर तनी से पकौड़िया छाने कह दी तो का भैया, तनी छान दे पकौड़िया। जब तक यहाँ बा तबे तक ना कहत बा, जब अपने ससुररिया चली जाई थोड़न कहा आई, तब तक तुही लोग के राज रही। देखत देखत तो 6 महीना बीत गए अम्मा, कहिया जइहे तोहर बिटिया अपने ससुरारी? हाँ? ई का कहत है दुलहिन कि हमार बिटिया 6 महीना से यहाँ बैठी बा? अरे जाए दो दुलहिन, का हरदम हमरे बिटिया के पीछे पड़ी रहत ही? अरे तोहार ननद है। तोहरे बिटिया के पीछे हम ना पड़ी है, तोहार बिटिया हमरे पीछे पड़ी है। तू तो मारी हंस के उड़ाई दियो। अरे जाए दो दुलहिन, बिटिया है, अबहिन बच्ची है, कही दी तो का होइ गए? जाओ जाओ, देरी ना करो, ओकरे लिए पकौड़िया छान देओ। अरे कैसन तू कहत है अम्मा, तनको तोरे वहम ना लागत। अरे बियाह शादी होइ गए, दुई लड़का के माई होइ गई, अबहिन तक उ बच्ची है। तो आज हमरो एक बात सुन लेव दुलहिन, बिटिया बेटवा कितनो बड़ा होइ जाए, बियाह शादी होइ जाए, दुई चार लड़का के बाप बन जाए, माई बन जाए, लेकिन तबो महतारी के नजर में वो लोग बच्ची है, बच्चा रहथिन। देखो अम्मा, तोहार बिटिया तोहरे नजर में बच्ची है, तू उनके महतारी है, तू बर्दाश्त करो, हम भौजाई है, हम काहे बर्दाश्त करे जाई? जाओ जाओ दुलहिन, जल्दी से पकौड़िया छान देव, हमार बिटिया बैठ के अगोरत होई। माने केतना बतिया हम तुमसे आपन कह नाई, हमार बतिया तोहरे कनवा तक जइबे नाई करते। सुनबू तो अपने बिटिया के सुनबू। खाली दतवा चियार के बैठी हैं। जात है हमहू जिज्जी से कह दे वही आग बनाई है। हम तो नाई बनाई, हम जात है सोवे। बहिनी जब से आए हैं तब से मारे हैं परेशान कई के धे दिए हैं। एको टाइम आराम करे नाई देतिन। अब बूढ़ा अपने बिटिया के सुनथिन, उन्हीं के हाँ में हाँ मिलावथिन, हमरे लोग के कुछ सुनबे नाई करतिन। एक तो चूल्ही पे खाना बनावे के होत है लकड़ी डेंगरी जोर के, दूसरे कितना सांसत से बनाई थे। ओहू प उनके बिटिया इतना फरमाइश किया करे, 6-6 महीना से आके ई बनाए दे, ऊ बनाए दे। अब बूढ़ा है, अपने बिटिया के सुनिए। अब तो लागत बा हरदम चूल्हे के लगे बैठी रहे पड़ी। कब का बनावे का के तुरंते बनाए के दे देखो ई। ई दुपहरिया में केकरे लिए पकौड़िया छनात बा? का केउ अवइया बा का? कहत तो ऐसा है जैसे तुम्हें कुछ पता ही नहीं रहता है। काहे घर में तू नहीं रहते हो, घरा से बाहरे रहते हो? अरे मोटकी, हम घरा में कितना देर रहबे करी थे, जौन जानी कि के आवत बा, के जात बा। अरे काम काज करे वाला मनई है, ज्यादातर तो बहरवे बहरे रही थे ना। घरा में बैठा रहे से घरा खर्चवा चली? काम धंधा के लिए बहरवा निकरही पड़ी ना। तब ना तोसे पूछे थे कि दुपहरिया में केकरे लिए पकौड़ी छनात बा? अरे दहिजरू के नाती, ई कुल तोहरे बहिनिया के लिए बनावत है। तोहरे बहिनिया के ज्यादा जिभिया सिठान रहत है। वो हरियन से ये कहिए भौजी ई बनाई देव, यहाँ से ये कहिए भौजी ई बनाई देव। जब तक तोहार बहिनिया यहाँ रहत हिन ना, घर के पतोह कम लागी थे, नौकरानी ज्यादा लागी थे। तो जा रे मोटकी, बहिन है ना, अगर पकौड़ी छाने कह दी तो का होई गए? अरे भौजाई से ना कहा जाई, कैसे कहा जाई? अरे दहिजरू के नाती, बहिनिया के नमवा सुनते कैसे तोरे बत्तीसी निकल आए? अब ये हम कही कहियो कि हमरे दुपहरिया में पकौड़ी खाए के मन कहत बा, माई बेटा बे दोनों जनी हमें सुनौते हो। अब एहमे हम का कह सकी थे मोटकी, तनी तही बताओ। एक ठो पकौड़ी लेके जाई अपने बहिनिया से झगड़ा करे, अब ओकर मने कह दिस खाए तनी बनाई दे। एक ठो पकौड़ी लेके कहूँ तोरे मुड़वा पहाड़ टूट पड़ा कि बना नहीं पाइबू तू? काहे तू अपने बहिनिया के समझाए ना सकते हो जाए के कि ए बहिनी, अब तू कुंवारी ना रह गयो, ससुरैतिन हो गयो, दुई लड़का के माई हो गयो, अब इतना दिन नैहरे ना रह के अपने ससुरे में जाके रहा बहिनी। का यहाँ 6 महीना से आके खूंटा गाड़ के बैठी है नैहरवा में? अरे मोटकी, तनी हमार बतिया समझा कर, जब ओकरे ससुररिया वाले ओका आके ना लेके जात है, तो कैसे ओका जबरदस्ती भेज दे? का भगाए दे का यहाँ से? बहिनी के जौन सहुरवा बाना देखत है, यही सहुरवा अपन के ससुररिया वाले जल्दी लेके जइबो नहीं करिहे। एक सवेरे 4 बजे उठ के घर से लेके बहरे तक कुल काम धंधा करे के होत है, आ दुपहरिया तनको आरामो नहीं करे के मिलते, सीधे 11 बजे रतिया के सोए के मिली। अच्छा ठीक बा, ठीक बा, ज्यादा मक्खियन की नाईं भनभनाओ ना। जाके बहिनिया के समझाए दे, जितना जल्दी हो सके अपने ससुररिया चली जाए। जानत है बिट्टी, तोर भौजैया तोर शिकायत हमसे करे आ रही, हमहू एक कान से सुने एक कान से निकाल दिए। उ कहावत सुने है ना बिट्टी कि माई चुगली मौसी से करत हिन। अरे वह हाल ही किए हैं, बिटिया चुगली माई से करे आहिन। तोसे काव कहत रही भौजी? कहत रही कि जब दुपहरिया में तनी से आराम करे चाहे, तोहार बिटिया कहिन हमरे लिए पकौड़ी छान देव, तो हमहू कहे कि हमार बिटिया कहत बा, तुम्हें तो छाने के पड़बे करी। देख बिट्टी, तनको ते चिंता ना किहे, अबहिन हम हई। अगर ते आधी रात के पकौड़ी मंगबे खाए के ना, तो पतोहियन के आधी रात के पकौड़ी छनाई बा, वन्हे छाने के पड़ी। कौन कही हमरे दुई चार ठो बिटिया बा, एक्के बिटिया बा, जौन कही ओकर बतिया तो मनबे करी, और उहे बतिया सबके माने के पड़ी। काहे नाही, माने के पड़बे करी, तही न माई ओकर आदतिया बिगाड़ के रखे है। ई नाय बनते अपने समधिन से बात करके अपने बिटिया को ओकरे ससुररिया पठे देई। 6 महीना से नैहरवा में बैठा के रखे है, और केहू के बहिन बिटिया 6 महीना तक नैहरे रहत ही जौन ते बैठा के रखे है? माई रे, भैया नाही कहत हईन, हमें तो लागत बा भौजी कहवाइन है। बतिया तोहरे समझ में ना आवते माई का हम कहत हई। अरे एमे समझे का बा? बनवे वाला बनवत बा, खाए वाला खात बा, एम तहू खात है, एम हमहू खात है। सजवा तनी 1 किलो पनीर लाई दिए, पतोहिया से कह के पनीरिया बनवाई देई। चल रे बिट्टी, साँझ के तोरे लिए पनीर बनवाई देई। जब से मुझौसी हमार ननदिया आए बा, एकदम हम परेशान हो गए, तनको आराम करे के मिलबे नहीं करते। पकौड़िया छनाए गए भौजी? पकौड़िया तो छनाए गए, काहे का होई गए? नाही, कौनो बात ना है। पकौड़िया हम छोटकी भौजी से छाने कह रहे और थमाए दिन तुम्हें छाने के। जाए दो, पकौड़िया छनाए गए ना, चाहे छोटकी छाने चाहे बड़की छाने, हमें तो खाए से मतलब है। कहा थे ना भौजी, हमार छोटका बेटउआ तनी पैंटवा में हग दिए बा, ओका धोए देबू? लड़का तोहार हगे बा, धोए हम जाइब? तोहार लड़का तू अपना ना धोए सकतू, यह कुल हमसे करेबू बहिनी? अरे भौजी, मानी थे लड़का हमार है, तू तो मामी है ना, का मामी अपने भइने के हगा मूत ना धोए सकतीन? नाही नाही, अब हमें कौनो काम ना करे के बा, बहुत काम कर लिए। माई, ए माई, तनी यहाँ आओ तो। का कहत है बिट्टी? देख ना माई, तोर नतिया तनी पैंटवा में हग दिए बा, भौजी से तनी धोवे कर, भौजी कहत हैं जेकर लड़का वो अपने धोई। अरे दुलहिन, ई हम का सुनत हई? का कहत बा हमार बिटिया? अरे तोहार भइने है, तनी से धोई देबू तो का होई जाई? सुनो अम्मा, कहियो अपने पोतवा के पैंटवा धोई है तू कि जौन भइनवा के पैंटवा हम धोवे जाई? तू अपने पोतवा कहियो पैंटवा धोए हो तू तो आज हम भइनवा के पैंटवा जरूर धोई। एक बात कही दुलहिन, जब तक हमार बिटिया बा तबे तक तुसे कमवा करे कहत बा ना, जब चली जाई के कमवा करे कही? जाओ जाओ तनी पैंटवा धोए देओ। चल रे बिट्टी, तोरे भौजैया से कह दिए कि तोरे लड़कवा पैंटवा धोए देई।